तमकुइया बनाओ तो यार, खावा जात हो। बनाई? और का यार? खाबो? गोरुए सब चरते हैं। हाँ, गा है, केहू खेते में न चला जाए भाई। जाए दिया, थोड़क चरिहैं यार, तमकुइया बढ़ाओ, खावा जाए। ठीक है, बना। अरे तुम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? का हो संदीप? का भैया, राम राम। राम राम, राम राम। अरे एकदम यह जान लियो कि बैठा हो, बैठा हो, बैठा हो। भगवान, बड़ा खुश हो। अरे भैया, समय हमार बदलता है अब। अरे भगवान करे समय बदले। भैया। हाँ। बाबू हमारे कहिन दिल्ली में जाओ, 25,000 के नौकरी ठिकवाए हैं। गजब हो, गजब। काल्हि हमार सवेरे का दिल्ली फैजाबाद से टिकट बा और संझा के 4 बजे बैठ लेब, दनझे जाब, कमाब। आबो। जानो भैया, परदेस चला जाबो हो। तो परदेस जाए मा हो का? हाँ भैया, एकदम मन बनाए ले हन। अरे तो भाई, 25,000 में नौकरी करी है ये। ये। हैं? जेकर बाप जमींदार, ये बैकग्राउंड नहीं है। करिहैं दूसरे घरे नौकरी। ऐसा चूतिया औलाद राम न करे जेकरे घर मा पैदा होई जाए। जय जय। तो भैया हुआँ गलत है, जाब का सारे? अरे सारे तू ऐसे हइये हो। लेकिन हे भैया, हाँ। वो हमरे वो एक ही पटीदार, हाँ। सब वही बहरवे लेके फ्लैट खरीद ले हैं। फ्लैट खरीदे वही चूतिया। अच्छा। जेकरे सारे कुछ इज्जत नाक लिहाज नहीं, नहीं, अब बेच के गए ससुर फ्लैट लेबे करिहैं वह। और तोहरे सारे मैं प्लाट के प्लाट देखत हूँ परा बा, देखत हूँ। हाँ, हाँ, देख। ए बा ससुर हर नहीं जवैया है, और तू ससुर हाथी अस तैयार होइ गयो। आ एक ठो यही पर लियो लोन लाओ ट्रैक्टर। या। हैं? 25 बीघा खेत ससुर अफारे परा बा। या। तो का बाबू हमार गलत राय दियत है? बाबू गलत दियत है। का तू जाओ, काल का केहू अंगूठा धराए ले बाबू से, बस छुट्टी पाओ। 50 बीघा खेत है ससुर, का करे जात है बौरान। अच्छा, वो यादव अपने खेतवा में बड़ी खेती करत हैं, कमात डेयरी वेरी खोले हैं। दुनिया कमात है, तोहे करे का अगर करैया हो तू, करे भरे के तोरे इतना खेत गांजा बा, यही में लाखों रुपया पैदा करबो तू। हुआँ 25,000 चलो, 12 घंटा खटो सारे, दूसरे क्या करो नौकरी, हैं? भैया, तो चल के वहीं बाबूजी, बाबूजी करबो, लगा दियो मनई, राजा की नाई ठाट से पहुड़ो। तोहे बाबूजी कहाँ है? तोहे बाबूजी कहिहैं। तमाम मनई गाँव में मिलत हैं अफराद, सब्जी खेती कराए लियो। ये तो हमारे बहुत आए भैया। हाँ, तब तू ससुर जाओ दूसरे खिया करो गुलामी। इनके दिमागे नहीं काम करता। यार, नहीं भैया। गए, पढ़ाऊ लिखाऊ डाँड़ है नहीं भैया, खोल दे दिमाग हमार। अरे तब जा। खुल गया हमार दिमाग। दिल्ली जगाधरी चक्कर में न परिस। नहीं, खुल गया हमार दिमाग। हाँ। जय राम राम भैया। राम राम, राम राम। मनई होबो तो खेती जाए हो, अब ना जाब हम। चूतिया बनाए है बाबू हमारे यहाँ। इनका दिल्ली नहीं जाए। तू जाए न देउ, पटीदार के जवान उसकाए देहो भाई। कौनो अर्थ के बाटे? ए जइहें ससुर कमइहें। हाँ, हमहिन तो मान गए, मान गए दिमाग, हमहिन तो इनका काल मोटरसाइकिल निकरोइहें, झाँय झाँय जइहें, दइया जरिए। सही कहत हूँ यार, कब बेचाओ कौनी जतन के खेतवा ये ससुर रहा बोइहें जैसे अबहीं नहीं बोइहें, फिर न बोइहें। हाँ, ये ऐसे रह जाए। नहीं चढ़ी तो गए जवान। हाँ, अब ये नहीं अरे, मारे एकदम। पटीदार जब तक बिलाए न जाए, मजा आए। कौन पटीदारी? एकदम मेड़ देव जवान। बस, बस, इनका कहा न तुम्हारी। जब तक ऐसे फटहा पहिरे न घूमे, तब तक हमें चैन न आए। नहीं तो बेचा दिए वो। सब, सब। खरीदे हमहिन तोहिन लई लिया, परेशान न हो, बस। तब जाए परदेस, हाँ। तब जाए। कर्जा दे के हमहिन तोहिन पठउब इनका। हाँ, तब जाए। अबहीं जब तक पौरुख है इनका सरो घूमे दियो। घूमे। बस। घूमे ससुर।